चुपाई मार के भौजाई से माफी मांग। अगर माफी नाहीं मांगी तो तुहे हम जिंदगी में अपन भौजी स्वीकार करब नाहीं, जिंदगी में। अपने भइवा से कह दे, लड़कन पड़कन ही रहे दे भैया यहीं, यका दे दे तलाक। जवन माई माई बड़ा माई माई करती है, नैहरा बड़ा प्यारा है, जक जिंदगी भर रहा ही नैहर में। अब अपने अतीजा भतीजा के हम यहीं रखब जाने। अतीजा भतीजा के यहीं रखबे का, ते नई लड़िका पैदा करबे? तोहरी नहीं कबो बियाह हुई तो हमरे लड़िकन का सगी बनबे सगी? सौतेली घतन बर्ताव करबे जहिया तोरे लड़िके होइ जइहाँ जाने। भेदभाव करबे तो हमरे लड़िका के हित हुए बेरिए। देखतिया बहिनी, देखतिया, पकड़े हैं एक जन, इनका जबान हम खींच सकित बाटे, लेकिन इनका रुआब कम नाई होती है, इनका मक्करई ना कम नाई होती है मक्करऊ। अगर हम मक्कार हन त ते डाइन है। अरे तू रड़ुए मरबू, रड़ुए मरबू तू, तोहर बियाह जब होई ना त हमरे गदारी पर बारी जामी जाई। हाँ, बियाह हुआ होई नाई तोहारी, आ नाही वह चमेलिया के, यही खाली अपना माई दादा के ना टुकड़ा पे पलबू। हमसे कबा भीख मंगबू, कबा अपने भयवा से, कबा अपने माई से, दादा से। बियाह हुआ है नाई होई, टेंशन लियाउ ना। ते हमार छोड़े आपन फिकिर करे। अगर दखिनाई भौजी से माफी नाई आज मांगियो, त आज तोहर सामत आई जाई, जानी जायो। बहुत ज्यादा हम तुहे सबर किहन, बर्दाश्त किहन, लेकिन अब हद पार किहू तू। हाँ? बहिनी, जिंदगी में हम त यह सीखे हन अपने सगी सोदरी से नीक हमरे गैरवा बाटै। हमार भौजाई हमें नाई मोहाती, हमरे भौजाई के भौजी हमें मोहाती ही। वह हमें सम्मान देती, मान देती, वह हमें देती बाटी इज्जत। एकरे घतनी खुदा बेइज्जत ही, इज्जत का दी दूसरे। अगर हम बेइज्जत हन, त कौन जरूरी है कि हमरे मुँहे लागत है रे बघिनिया? कौन जरूरी है? या कुतुइनिया हमें छोड़ दिया, नहीं जान जाई डैनिया, जान जाई लथियरी लथियरी मारब। ते मरबे हमें लथियरी लथियर। हम आज तोका दखिनाई भौजी का गोड़म गिराई के ना माफी मंगायन, त फिर कहे, काव कहे रही पुष्पा। हाँ, बस वह करे आवता है तोहरे। तुहे अपने भौजैया के थोड़ी ना परवाह बाटे, दूसरे के परवाह बाटे, दूसरे के। अच्छा, इतना त कह दी है, तोका अपने भौजैया के परवाह बाटे? बताओ, अगर परवाह होता है, त ते इतना टार्चर करते अपने भौजैया के कि कुआं कूदे चली जाती? नाटक उ करती रही, उन्हरे तक कबूल की ही नाटक करती रही, लेकिन तही नहीं मानत है। ते हमार बरवा पकड़ के घिर्रावत लइका जात है, याद ही रखे, याद ही। बदलवा हम लिया, बदला ली है या बहिनी, बदला ली है। अगर ये ई करमवा ना किया होती, त हमार दखिनहिया भौजैया नाई जाती कूदे कुआं में। भौजैया। देखती बहिनी, गौना इनका हम कराइब, बियाह इनका हम कराइब, लड़का इनका हम ढुढ़ुआइब। और ये दूसरवा का भौजैया कहती ही। अइहे हमरा टुकड़ा पिया पली है नहीं हरे, ये भौजैया कहते ही। ओहो दूसरे का, कहिले, कहिले, बियाह शादी त हम करावे से तोर रहन। उहे मोटकी ललकी दखिनहिया तोर बियाह करई है, लेकिन जहाँ तक का हमें मालूम है, मोटकनी के का भाई खाली नहीं, कुलिन का बियाह होई गया है। देखित बाटे तोहार बियाह के कराई पदनऊ, देखित है। हम बियाह नहीं करबै ना, तब हमार जिंदगिया कट जाई। पढ़े लिखे इतना हन कि नौकरी हम पाई जाब आराम से। ते आपन सोच, हमरे भाईवा के टुकड़ा ते पलत बाटे, नैहरे में जाके अपने भौजैयन का टुकड़ा पलत बाटे। तोरे कौन हुनर बाटे? न ते खाना बना, न बर्तन माज, घर का कमो नहीं करत है। रानी महारानी हुआ से कहूँ का? रानी महारानी हुआ से या मुकेश अंबानी का नानी हुआ? या अंबानी का नानी हुआ, यानी कि इतना रुपया बाटे, इतना रुपया बाटे कि नौकर चाकर लगा के काम करई है, काम थोड़ी ना करी है। अरे औकात में रहो, अपनी औकात में, औकात से बाहरे जाबू ना, त फिर जान जाई, लतियाई जाबू। देखा, तुहे हम बहुत ज्यादा मानित जानित बाटे बहिनी पुष्पा, बहुत ज्यादा, चमेली से ज्यादा। त कहित है, तोहार बियाह इतना धूमधाम से कराइब, इतना धूमधाम से कराइब कि गाँवे के मनई वाह वाह करते रह जइहें। बस तू हमें छोड़ दियो, इहे लास्ट मौका है तोहार, तू हमें छोड़ दियो, नहीं तू रड़ुए मर जाबू। तोहार बियाह जब होई जाई ना, त हमरे गदारी बार जामी जानी जाए। हमार बियाह हुआ चाहे ना हुआ, ऊपर वाले का मर्जी। भगवान चाहिए त आजा बियाह हो जाई, ना चाहिए त रड़ुए रहबै। ते किया हुआ से रे हमार भविष्य देखे वाली, ते किया हुआ से? हाँ? हमार बियाह हमार माई दादा करई, हमार भाई करई है, ते करइबे? ते का पैसा कमाते है? खजाना लइबे, खजाना। छोड़ दे पुष्पा, छोड़ दे। हम अपने अम्मा के मनाई लेबा, कहि देबा हमरे भाईवा से बियाहवा तोहारे होई जाए। तुहू गाछे रहती रही जे हमारे अम्मा तोहरे और हमरे भाईवा के बियाहवा के बतिया करती रहे। हमें मालूम है भीतरी भीतरी तू हमरे भाईवा के पसंद करत हो। अगर हमें छोड़ देबू, हमरे संगरिया अत्याचारी नहीं करइबू, त उ चमेलिया के नहीं तोहार बियाह करवाई देबे हम अपने भाईवा पे। अगर तोरे भाईवा पे हमार बियाह लिखा होई, त ते नाई रोक पाइबा, तोर माई नाई रोक पाई। जाने, हमार बियाह होई जाई, लेकिन अगर नाई लिखा होई, त ते चाह, चाहे तोर माई चाहे, नाई होई बियाह। अच्छा, गबरऊ डैनिया हरजइया, तुहई का लागत है अपने भइवा बियाह करवइबा तोहार? देखा हू थोबड़वा सिसवा मा देखे हयू, सपना देखाओ, मरि जाओ, मरि तू यह जनम मा कबो अपने भइवा से तोहार बियाह नाई होई दियब। ए, ते बाती के बतंगड़ी ना बनाओ जाने। अबहिन के लिए हम भौजइया के लगा लइके जाई के बाटे, वसे माफी मांग, नाहीं तो फिर भुलाई जाई तू। हम तुहे भौजाई मनबे, अपने भाई फोन लगा के कह देबे, बड़ी मक्कार है, अपने भौजी के नाहीं छोड़त ही, यहाँ आई का सोचा, सोचा भैया हम्मे अम्मा कैसे ही छोड़ी, जिए नाहीं दी, जहर वहर घोर के कहिया दई दी, वही लागी हमरे के होई जा। हाँ, हम तो चाहित है ऊपर वाला उ दिना जल्दी लावा, हम तोहरे लोगन के ना चूहा मारी दवाई पिए, चूहा मार दवाई, वही लागे तोहरे लोग के होई का चली जाबू, मुआई उठबू मुआई। अरे माँ दादा। ए दखिनाई, परेशान ना हुआ से। आज हर हाल में वन्ना माफी मांगे के पड़ी। अगर माफी नाई मांगी ना, त ते अकेला नाई, हमहू चली चलब तेरे सथवा। कवन जरूरी है ये तांडव करे का? ए नहीं तब दूसरे उसरे के मैटर में फंसे का ना कौनो अच्छी बात ही नाई हुआ ते बात। ए भौजी, तू मानो चाहे ना मानो, हम तोहरा पचन के बहिन जाए नाई देबै। जब कहि दिया एक महीना रुके का, तो एक महीना रुके के परी। वैसे भी तोहरे लोग घरा बोर नाई होती है, सालन साल वहीं रही जाती बाटू, कहूँ नहीं आवे के ना जाए के, नैहरे नहीं तोहरे लोग जल्दी जाती, बनवारी भैया बतावती रहे। तोहरे लोग ना अब हमरे घरे रहबू, ज्यादा नाई दिन तो 15 दिन और रुकाऊ। भौजाई हव, वैसे भी तोहरे लोग घरा बोर होती रही हो। अब कामे से आई हो तोहरे लोग, सत्या तो आया बैठी नहीं हमरे घरे, अपने नंद का सुधारत हो। तो भौजी, तोहरे पचन ना खुदे सोचा, खुदे, या का झटारी का सुधारी का जाके बाटा, या तू हमन कहीं मरे खातिर छोड़ के भागी जाबू। ए बहिनी, तुम्हें एक्सप्लेनेशन दिया का जरूरत ही नहीं बाटे। बहिनी हो, अगर केहू कह दिया कि चाहिए एक्सप्लेनेशन, त बहिनी वो तोहारी भौजाई हुआ। काव दिया के चाही मटकना, काव दिया के चाही हो? या मटकना, तू अपने आप का ज्यादा लक्की ना समझो। एक बेरी दखिनैया का अगर कुआं तक का लई जा सकित है, तो दोबारा हम ढकेलवाई सकित बाटे। और कुआं में जे गिरा है, तो लौट के आए नहीं। हम मटकना, तू है अम्मा कूदे के चाही, तू है। अगर तू अम्मा कूद के मर वराई जाबू, तो वही लगता है हमनी का सुखाई सुख नहीं हराम ससुररिया मटकना, तोहरा ही नाते अंधरा दोनों सियरनी बनती, जौन बैठी ही बिलरिए, ललकी दखिनैया। ए भौजी, अगर हम वादा किया हन, प्रॉमिस किया हन, तो जरूर एसे माफी मंगाइबे। तोहरे सामने गिड़गिड़ाई, अपन माथा पटकी, आ तुहसे माफी मांगी। तोहरे सपना में भतारी काट माफी मांगब, वो यहाँ मटकी ललकी दखिनैया से। ए हमारी नंदऊ, तू भुलाए गई, भुलाए। हमारी सात जन्म का दुश्मन एक साइड रहा, हमार तीनों भौजैया एक साइड, तो हम अपने सात जन्म का दुश्मनवा निकल चुनबे ना कि भौजैया निकल। अरे हमार दादा, कौन दुश्मन आई बाटा हमन से? आ? लागत बाटे तो कुछ ज्यादा बनत हू चंपा कली। हमरे काव किया रहन तो हमन का फंसायू। मटकनी तक का किया रहे, त दखिनैया का कलूटी बोले, किलहटवा बोले, अब तो और कौवा बोले, करियठी बोले, कोयली बोले। ई दखिनैया, दखिनैया तो का बर्दाश्त करत होई। ओकरे दरिया पर हम होतन त अबले के तो का ना हुई कुआं में धकियल दिया होतन, मर वराई जाते। ए जीजी, जीजी, काहे नहीं ऐसा कहते कि एक्सप्लेनेशन दिया है? कह दे जीजी, कह दे, समझाई दिया है। अगर ई नहीं समझाई तो हमार दखिनाई तो माफ नहीं करी कौनो कीमत पे। हाँ, तो हम चाहे तो जिंदगी में ना दखिनैया माफ करे तू का मटकी। गुगटैया रे ना माफ की है, ना माफ की है आधुनिकिया का। जिंदगी भर तनहरे लड़बाऊ ना तो हम बहुत गहक गच्चा रहबै। अगर हम मरी वराई जाबै तब हमारे आत्मा तन्हन का लड़त दिया की दिया कि बड़ा खुश होई, बड़ा खुश। मटकना तोहरे लोग हमरे दुश्मन से बड़ी का हाई। इंग्लिश में का कहत बाटे हुआ का? राइवल हुआ तोहरे लोग, राइवल। ससुरारी में हम खुश देखा चाहत ना नैहरे में। तोहरे पचनी कहना नजरिया काली है। जैसन सोची वैसे हुआ था, देखा यह हमार नंद हुए नंद। लेकिन तन्हन के कब्जा में होइगा हमारी बार उखारती है। हाँ तो बिलन के हाल इहे होत बाटे। और बना बिलन, हमरा तो सुधारे चाहती रहन, तनिक नीक बनावे चाहती रहन, लेकिन तुम्हें बिलन बने के रहा, तब बना खतरा से खियला। कौनो बाती नहीं भौजी, कौनो बाती नहीं। हम जब कह दिहन माफी मांगी, त मांगी। ए दखिना भौजी, तू इतना उदासी ना हुआ। तोहारी चुप्पी हमसे देखी नहीं जाती। आ तोहारी जवानी भवा है सिकुरा बाटा ना हमार भौजी। हमा बिल्कुल ही नहीं नीक लागत है देखे में। यही के नाते आज जवन हमार भौजैया ही तुमसे माफी मांगी। अगर माफी ना मांगी से, त भौजी तोहारी चप्पल हमारी सिर। बोल दे भौजाई, बोल दिया। अगर तू आज सॉरी बोल दियो हमरे दखिनहा भौजी का, त बिहान से तोरे साथे हम बहुत अच्छा बर्ताव करब। नहीं, हमें आदत ही नहीं है तोरे अच्छे बर्ताव का। ना हम तोरे साथे अच्छा बर्ताव करी और ना ते हमरे साथे करी। अगर ते करे लगबे ना, त ओके बाद हमहू से वही उम्मीद रखबे। हम चाहित नहीं बाटे नीक बने। अहो बूढ़ो, ई जवन पुष्पा बिटिया करत बाटी, बिहान कहिया पतोहिया ई गुस्सवा हमरे ऊपर आ उतारी बूढ़ो, हमरे ऊपर आ। हाँ, इतना तो मानित है, जब से आई जौन तीनों पतोहिया ही आई हैं, तब से एकर जुल्म कम भा बाटे, लेकिन एकर ई मतलब नाहीं है कि एन्हरे तीनों मिली चली जावे के बाद हमन के फिर झेले के पड़े। टेंशन ना लियो, अगर एन्हरे पतोहिए हई तो एका सुधारी का जइहैं, अगर सुधरिहैं नाहीं ना, चली जइहैं तो ओकरे पीछे पीछे एन्हरे भाग का जइहैं, तू टेंशन लियो ना। एन्हरे हमन का सतावा अइसन दिन ही नाहीं आई। अगर एन्हरे हमें सतावती हैं, तुहें सतावती हैं, हमरे बिटियन के सतावती हैं, तो लगाई के फोन गंगा राम के बिटिया का अच्छा खूब गरियइबा, अब कहि देबा आए के अपने बिटिया का लइके जाओ। हम राखे वाली नाहीं हन तोहरे बिटिया का, काहे कि दादा हमरे शरीफ सज्जन होई, अतना गारी घुआ हमरे घर में कबो भय नाहीं है, तोहरी बिटिया जिया खाए नाहीं देती हमनी का। त लइका जाओ वहीं अपने कपारी पर रखो। ए पुष्पा बिटिया, मारा, मारा भतारी काटी के, अतना गब्बरी पतोह हम गाँव अंदर ही नाहीं देखेनी। थोड़ी थोड़ी हुआ था पूरे गाँवे में कि इनका पतोहिया ऐसे करत ही, उनका पतोहिया वैसे करत ही। दादा, लेकिन आज तक हम केहू के आगे बुराई नाहीं किहेन करी, तब गाँव भरी जानी गई। हमहू अपने दोस्त यार मा बताई था कि हमार पतोहिया नीक है बूढ़ा। ए हमार बूढ़ा, ई जवन हमार बिटियावा करती है, पतोहिया के सथवा ही अच्छा करती है हो। बिहानी का हमें भोगे के ना पड़े, काहे कि जतना गुस्सा रहती हमरे ऊपर उतारती है, कमजोर हमें समझी कर। टेंशन ना लिया, जब तक हई मोटकी पतोहिया, ललकी पतोहिया, दखिनाही पतोहिया हई ना, तब तक अगर तुहें खरवचा पहुँचावत ही एन्हरिया, तो एन्हन का खैरी नाई। मांग माफी, अरे मांग, काहे नहीं मांगत? अगर एक बेरी हम सॉरी बोल देबे, त ते हमें नीचा समझबे। तोका लागी हम तोरे कब्जा में आई गए, यही के नाते हम सॉरी नाई बोलब, भले हमारे बार ते पूरा उखाड़ ले। हाँ, त राम दा किरिया खा कहित बाटा, सही में तोहार बार उखाड़ लिया भाई आज। तू हमें समझियो का है? हाँ? पकड़ पकड़ बोले वाली मुर्गी समझे है, मुर्गी टिटिहरिया। तोका जवन करे खाए तवन ही करे, लेकिन अगर हम एन्हन के आगे झुकि गयन त हम बहुत शर्मिंदा हुआ पाए। हम शर्मिंदा नाई हुआ चाहित, बिल्कुल नाही। आहा हा, हमें तो मालूम ही नाई रहा दादा कि तोहरे अंदर शर्मो नाम का चीज बाटे। ए बहिनी पुष्पा, तोहरे नाते तो पता चला कि इनके अंदर शर्म बाटे, ये शर्मिंदा हुअती हूँ। नाई बाटे हमरे अंदर शर्म रे गुट्टाई जुल्फाही, नाई बाटे हमरे अंदर शर्म, लेकिन तोन्हन के आगे झुकी ऐसन ना हमारी माई दादा कब सिखाइन नाई। और पुष्पा तोहरे पिछवाड़म बूती नाई है कि एन्हन के आगे झुकाए के हमें सॉरी बोलवाई दो, सॉरी। अच्छा ठीक बाटे, सुने है यानी अपने माई दादा से बचपन में कहावत, जब घीव सोझ उंगरी से ना निकरे त टेढ़ करे के चाही उंगरिया। भौजी हो, हमहू है आजमाइत है आज। का करे चाहत है तेरिया? इहे कि तू नया मेकअप का सामान ढेर कुल्ला मंगाई, ऑर्डर किया, ऑर्डर ऑनलाइन। त आई गा हमरा चमेलिया खाथवा में बाटे। आ सुने हन ऑनलाइन पे किहे रही, इतना तू अमीर होई गा है। हाँ, उ हमारी बचल पैसा रहा। अगर हमारी समनवा हेरान त फिर जानी जाए, तोहरे लोगन का हम काट दिया। अपने समनवा का सेफ्टी करे चाहत हो त सॉरी बोल दियो, बोल दियो सॉरी, नाई त जानत हो हथौड़ी लइका तोहारी मेकअप जितना है कुल खून दिया भाई। हम मेकअप दिन भर पोतती रहती हम मेकअप बहिनी, कहियो ना खाना बनाई दी चूल्ही का, कहीं हमारे थूथुन ढोठाई गए। ते हम मेकअप के लइका धमकी दिया चाहत है तो का लागत है हम डराई जाबे? नाई डरा। हाँ तो ठीक है, पछताए ना फिर। ए चमेली, चमेली रे, कहत बाटी सॉरी नाई बोलब, खून दे खून। और जानी पाउडरवा उडरवा बाटा बाल्टी में पनिया भर का घोर दे, ललिया तूर उर का फेंक दे। ए दादा, ये जतना हमरे पसवा रहा बचल कुचल रुपया कुल हम ऑर्डर कई दिहन हम मेकअप के सामान। अब हमरे लगे रुपयवा नाई, हम मेकअप सामानवा हमार खत्म होई गा है। वो खराब कई देबे त हम एकदम ढड्ढू लागब। ढड्ढू नाई लगबू, चुड़ैल लगबू, चुड़ैल। भौजाई करियठी करियठी कहती बाटी झौलहिया, अपना मेकअप ना पोता त सुन्नर लगबे ना करा बहिनी, सुन्नर लगबे ना करा। हाँ, ठीक बाटे, त चाहत है हम माफी मांगी, त मांगब माफी। ए दखिना भौजी, सॉरी, सारी गलती हमारी। दखिना भौजी माफ कई दियो, बस एक बेरी तुहू हमें मारी के पाप कई दियो। ऐसा मांगी जात बाटे माफी ऐसे? रुकी जा, बताइत बाटे तो कहाँ। रगड़, रगड़ भौजाई के गोड़े में अपन मूड़ा रगड़, अब माफी मांग, नाई तो फिर पपिनिया तुहे मारी डारब हम, मारी डारब, जिंदा नाई छोड़ा। हाँ? अगर हम आज माफी मांगी था तोहरे पसंद से, तो अपने आप का कुछ ऊंच ना समझो, काहे कि हमरे नजरिया में हमेशा नीचे रहबू भौजाई लोगे, नीचे। तोहरे लोगन के आज तक हम नहीं मानन कि हमरे भाई के मेहरारू हो। अगर मानी लेबे हमरे भाई के मेहरारू हो, तो हमारी पसंदीदा भौजाई नहीं हो। ए भौजी, अगर आज हम माफी मांगी था, तो याद आई जाओ, याद तू। नहीं बहिनी, हमें याद ही नहीं आवे का। मजाक ही नहीं भौजी, बिल्कुल नहीं मजाक, याद ही रख्यो। अपन मेकअपवा बचावे के चक्कर में हम माफी मांगित है मजबूरन। हमें माफ कर दे भौजी, तोहरे गोड़े लागित, हमें माफ कर दे। आज के बाद तोहरे तीनों जनी में फूट नहीं डारब। अगर हम फूट डारेन त तोहार जूता हमार सिर, माने कि तोहार चप्पल हमार सिर। अब आवा ऊँट पहाड़ के नीचे। हाँ जीजी, उहाँ पुष्पा बहिनी के पीछे पीछे। याद रखो हमेशा भौजी, अगर तू प्यार से रहबू त हमहू प्यार से रहबै, लेकिन अगर तू प्यार से नाहीं रहबू, त हमन का पागल कुकुर काटे है? तोहरे संघरिया हम ये सब पागल घतन प्यार करब? हमार माई दादा नाहीं हुए, पतोहिया प्यारी, पतोहिया लाला लाला कह के बोलइहैं। कायदा में रहबू, तब फायदा में रहबू, ए।